मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने। जब मेरी ननदी बिंदिया लगाए, जब मेरी ननदी कजरा लगाए, कितनों का दिल घायल किया, मेरी ननदी ने मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने। जब मेरी ननदी हार पहने, जब मेरी ननदी कंगना पहने, कितनों का दिल तोड़ दिया, मेरी ननदी ने मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने कितनों का दिल तोड़ दिया, मेरी ननदी ने। जब मेरी ननदी घूमे बजरिया, जब मेरी ननदी घूमे बजरिया, कितनों को पटा लिया, मेरी ननदी ने मोहल्ला बदनाम किया, मेरी ननदी ने। ए मोटकी, ललकी, दखिनाही, आव देख बहरवा के आए है। वही तू देखा बूढ़ा के आए बाय, हमरे सबका नाई देखे के बाय के आए बाय। यही बेईमनवन के बिटियन का सोझे गोहराओ तो नाई सुनती, मठेठे रहत ही। जब टेढ़े गोहराओ भतार काटिन का तब्बे सुनत ही। ए मोटका भैंसिया हथियो, ए घुघुटहिया जुल्फहियो, अइबू बहरवा देखबू के आए बाय के नाई आए बाय। तोरे सबका बहरे से नाई मतलब बाय, कुल हमही का मतलब बाय। ई बुढ़ंची न सोझे रहे न हमरे सबका सोझे रहे दे। चल देखा जाए के आए बाय बहरवा के नाई आए बाय। का जनी का बुढ़िया टुढ़िया मारी गरजे बाय। देखत हू मोटका भैंसियो हथियो का, इनके नैहरे से केउ आए होत तो दौरी आए होती। और हमारी बिटिया दमाद आए गए, तो इनके तीनों जनी के छाती फाट के भतार काटा लोग के देखाई नहीं परी। अरे ई के हुए दादा, ई तो जैसे फुलगेना और फुलगेना के भतरू, वही हुए बूढ़ा, वही हुए। ये सब कब आए पहुँच? नाही मोटका भैंसियो हथियो, फुलगेना नाही हुए, फुलगेना के भूत हुए। अन्हराई गए हो भैंसियो, तुहे नहीं देखात बा? अरे अब तो हमरे बिटियावा के बियाह गौन होई गए, ससुरैतिन होई गए, अब तो बच्ची बहिनी कह के गोहराओ, फुलगेना फुलगेना हरदम लगाए रहत हू। यह तोहार महतारी बाप सिखाई के पठाए रहे तुहे? नाही बूढ़ा, हमार महतारी बाप हमें नीक सिखाए समझाए के पठाए रहे, हम नीक बोलित है। तोहरे महतारी बाप तुहे सिखाए के मेर पठाए रहे कि जाऊ अपने पतोहियन के यहाँ गरियाए गरियाए गोहराऊ, टुकार टुकार गोहराऊ, जेहि के सामने पाऊ तेहि के सामने गरियाऊ, इज्जत उतार लिहू। यही नाता तू वही मेर करत हू। तोहार बाप महतारी उहे सिखाए रहे, हमार बाप महतारी नहीं सिखाए रहे। मोटका भैंसियो गदहियो, तुहसे तो हम बाद में निपटब, पहिले तू जाओ हमरी बिटिया का चाय पानी के व्यवस्था करो। आई है बिटिया दमाद के सामने भतार काटो हमसे बाझे, हमारी इज्जत उतारे आई ही। इन्हें भैंसियो गदहियो का नहीं देखात बा कि बियाहे के बाद पहिला पहिल हमरे घरे बिटिया दमाद हमार आए बाटे, चली चाय पानी के व्यवस्था करी, तब ये भतार काटो हमारी इज्जत उतारत ही। अरे बड़की जीजी, जाए दियो, छोड़ो। पहिले पहिले अपने घरे बिटिया दमाद आए है, अपने घर के इज्जत हुए, तो चलो आदर सत्कार करो, चाय पानी की व्यवस्था करे। बूढ़ा का तो जनती नहीं हू कि इनके हाथ भरे के जबनिया बाय, जब देखो तब हरदम टर टर लगाए रहत ही। लेकिन तू तो समझदार ही बड़की जीजी। बड़की भौजी, मझिलकी भौजी, छोटकी भौजी, नमस्ते। भौजी लोग नमस्ते। खुश रहो, खुश रहो। ललका जीजी, हम्मे तो लागत बाय फुलगेना अपने बुढ़िया बुढ़वा से झगड़ा कई के आए ही दोनों परनिये। देखो ई केतना बड़ा बैग लेके आए हैं। हम्मे तो लागत बाय कि 5-6 महीना जइहें नाई, अब यहीं रहिहैं। अरे बपई रे बपई, ई भतार काटी अबहीं दुइयो महीना नाई भय बियाह गौन कई के पठवा गए, अपने बुढ़िया बुढ़वा से झगड़ा कई के चली आई दादा। ई भतार काटी के केतना खर्चा बर्चा कई के हमरे सब आपन जेवर गहना बेच के बियाह कई के पठेन कि जाए अपने घरे रहे, हमरे सब सकून से रहा जाए। ई भतार काटी यहीं चली आई, फिर हमरे सबके छतिया भौरी लगाई चुरे दादा। अब हमरे सबका सकून से नाई रहे दे। अरे बाप रे बाप, अब का हुए? अब ई भतार काटी यहीं रहिहैं दोनों मिला का दादा? लागत तो हमहू बाय ललका जिज्जी कि इनके सब जनी चली आई यही छतिया पे अपने दाल चुरवई करती। इतना जल्दी अपने बुढ़िया से झगड़ा कई के दादा, जितना भर कमाई मैया हमरे सबके मर्दन के रहा सब बियाह गौन कई के पठेन सकून से रहा जाए, लेकिन ई भतार काटी आई के ददई फिर यही हमरे सबके छतिया भौरी लगाई। अब का होए बहिनी? या हमार बड़की जिज्जी, ई फुलगेनवा का करे आए बाय, तू कुछ जानी पायू? ई अपने बुढ़िया से झगड़ा कल्ला कई के देखो केतना बड़ा बैग लेके आए बाय बड़की जिज्जी। अब ई जाए नाई अपने घरा, यहीं रहे, अब का होए बड़की जिज्जी? ई तू का बात करत हू ललका? फुलगेनवा के बुढ़िया का फोनो ना रहा तोहरे लगा, तू कैसे जानी पायू? नाही बड़की जिज्जी, केहू के हमरे लगे फोन ओन नाई आए रहा। देखती नाई हुई फुलगेनवा भतार काटी केतना बड़ा बैग वैग लेके आए बाय, झगड़ा कल्ला कई के आए बाय, तब्बे इतना बड़ा बैग लेके आए बाय बड़की जिज्जी। अरे हमरे सब बियाह गौन कई के पठवा गए रहा कि गए सकून से रहा जाए, लेकिन ई भतार काटी फिर आए पहुँच गए बड़की जिज्जी। अबहीं तक बुढ़िया भतार काटी परेशान करत रहिन, अब माई बिटिया दोनों जनी मिलकर हमरे सबके छतिया चुरिहैं बड़की जिज्जी। अगर सही महिया फुलगेना घर दुआर छोड़ि के यहाँ रहे खरती आइ गए होइहैं, तो हम चिंकी के पापा कहिया समझाइ दियब कि तो यह घर मा फुलगेना रहिहैं कि तो हम। का भे भौजी लोग, हम्मे देख के खुश नाहीं हउ तोहरे सब जनी? बहुत खुश हन हम तुहैं देखि के, हमरे खुशी का ठिकाना नाहीं है। अब हम तुहैं कैसे बताई कि हम केतना खुश हन। तोहरे तीनों जनी के मुँहा देखि के लागत नाहीं है भौजी कि बहुत खुश हयू। हे फुलगेना बहिनी, जवन हमें कहे के तवन हम साफ साफ तोहरे मुँह पर कहित ही, आड़े मनते नाहीं कहित ही। अगर अपने बूढ़ा से झगड़ा कल्ला कइ के आए हुआ तो बोरिया बिस्तर उठाइ के अपने घरे जाओ। अगर हँसी खुशी से आए होतिउ तो तुहैं हम रहै दीत, लेकिन ई मेर हम तुहैं रहै नाहीं देब। आपन बोरिया बिस्तर उठाइ लियो, अपने घरे जाओ, अपने बूढ़ा बुढ़ऊ से माफी माँगो अपने गलती के, अपने घरे रहो। ससुरे का दाना बहुत कठिन से मिलत है, आराम के नाहीं मिलत। नैहर नाहीं हुए कि बैठ के सटा सट खाबू, करबू तब्बे खाए के पइबू। तो जाओ अपने घरे, यहाँ रहै नाहीं देब तुहैं हम। हे मोटका भैंसिया हथिया हथी नंदनऊ, हमार बिटिया रिसिया के नाहीं आए बाय, ओकरे बूढ़ा बुढ़ऊ सास ससुर सब बहुत मोहात हैं, ओका हाथे पे लेहे रहत हैं, ये तोहरे घरे रहे नाहीं आए बाय। अरे हम्मे मोहानी रही, हमसे मिले भेटाए आए बाय दलिद्दरवन के बिटिये। तोहरे खानी नाहीं बा मोटका भैंसियो, घुघुटहिया जुल्फहिया निहाइत, कि हर बाहर घूमे टहरे चार घरे छुछुआए चोरी चकारी करे। अरे हमार बिटियावा झगड़ाऊ नाहीं बा तोहरे सबके निहाइत। हमार बिटियावा सुबेरे में उठ के सइत माज के सास ससुर का बनाई खवाई के मानत बहात है। अरे हमार बिटियावा खाली मिले भेटाए आए बा एक घरी खरती भतार काटो, तोहरे सबके किहाँ डेरा डारे नाहीं आए बा बेईमानवन के बिटिये। भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहिनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कइ दीन जाए। धन्यवाद।